जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो हमार भैया देखे वाले अवधी समाचार, हमार जौन देखे वाले दर्शक हैं, जौन देवी देवता के तुल्य मा हैं, जल्दी जल्दी आई जाएं। आज बहुत जबरदस्त सुल्तानपुर से खबर सुनावे के ताईं तैयार अही। तो भैया जल्दी जल्दी लाइव ज्यादा से ज्यादा शेयर, कमेंट, लाइक करब शुरुआत कर दें। संक्षिप्त खबर शुरुआत करते ही, रेलवे के ठेकेदार से करीब लगभग 4 लाख रुपया के ठगी के मामला सुल्तानपुर से आवत बा। चार लोगन पर मुकदमा दर्ज भा है। विनोद सिंह जौन विधायक हैं, अनुसूचित जात के किसानन का कृषि सामग्री और उपकरण वितरण कइके आत्मनिर्भर बने के संदेश देहें। राहुल गांधी मानहानि मामला में स्पेशल एमपी एमएलए कोर्ट अब 5 जून का सुनवाई करे। कच्ची दीवार गिरे से मजदूर क मौत, परिवार में कोहराम मची गया। अवैध शराब के कारोबार पर फिर उठा सवाल, कार्रवाई के बावजूद धंधा कैसे जारी है? तो भैया थोड़ा सा खबर विस्तार करते ही, सुल्तानपुर, जौनपुर और प्रतापगढ़ रेलवे स्टेशन से जौन जुड़ा रहा निर्माण कार्य में बड़ा ठगी के मामला सामने आए बा। जानकारी के अनुसार कुछ लोग अपने के रेलवे के ठेकेदार बताई के सुल्तानपुर रेलवे स्टेशन के एक सब कंट्रैक्टर से करीब 3,94,000 रुपया लइके फरार होइ गए। पीड़ित की शिकायत पर मुख्य न्यायिक मजिस्ट्रेट के आदेश पर नगर कोतवाली में चार आरोपियन खिलाफ मुकदमा दर्ज भा। कोतवाल एमे अभियोग दर्ज कइके पुष्टि केहें। पुलिस अब पूरा मामला जांच पड़ताल में लइ रहे बा। दूसरी खबर विधायक विनोद सिंह का है भैया, सुल्तानपुर मा कमला नेहरू कृषि विज्ञान केंद्र परिसर मा आयोजित कार्यक्रम के दौरान विधायक और पूर्व मंत्री विनोद सिंह अनुसूचित जात समाज से जुड़े दर्जनन किसानन का कृषि सामग्री, उपकरण और बहुत सारी चीज वितरण किहे। कार्यक्रम भारतीय गन्ना अनुसंधान संस्थान द्वारा अनुसूचित जात उपयोगिता के तहत आयोजित भा रहा। उपकरण पाई के लाभार्थिन के किसान के चेहरा खुशी से देखे लाए रहा है। विधायक विनोद सिंह कहें कि सरकार बिना भेदभाव के सबके विकास खातिर काम करत बा। भैया तीसरी खबर जौन बड़ी है, वो है राहुल गांधी मानहानि मामला मा 5 जून का सुनवाई है। कांग्रेस नेता राहुल गांधी के खिलाफ चलत रहा मानहानि मामला नया मोड़ मा आई गया है। Special MP MLA court lower MP MLA court से पूरा वाद अभिलेख तलब कइ लिहिस। अब ई मामला अगले 5 जून को सुनवाई होई। पहले लोअर कोर्ट राहुल गांधी के वॉइस जौन रहा है, वॉइस सैंपल और अदालत में जमा सीडी के आवाज के विधि विज्ञान प्रयोगशाला में मिलान करावे के संबंधी अपील खारिज कइ दे रही। एक आदेश के खिलाफ रिवीजन दायर कइ के भाजपा नेता विजय मिश्रा मूल मानहानि मुकदमा दर्ज करावे गए। जुड़ल मामला, यह वाले मामला मा अगली सुनवाई 17 जून का निर्धारित भय बा भैया। फिर से बल्दीराय में दीवार गिरे से मजदूर दब गया है। बल्दीराय थाना क्षेत्र के नंदौली गांव में शनिवार का दुखद हादसा होइ गया। रामजग 40 वर्षीय एक दिहाड़ी मजदूर एक कच्ची दीवार गिरावत रहे, वही के नीचे दबाई गए। अचानक भरभराई दीवार गिर पड़ी है। गंभीर हालत में उनका सामुदायिक स्वास्थ्य केंद्र बल्दीराय लइ जावा गया, जहां के बाद उनका दवा पानी चली। फिर आगे तो पुलिस जौन बा, ई सब प्रक्रिया में जुटी रही। घटना के बाद परिवार में गम का माहौल रहा और गांव में शोक क लहर दौड़ी रही। पचवीं राहुल गांधी मामला में रिवीजन सुनवाई जौन बा, ओका थोड़ा सा विस्तार बताई दी। मानहानि प्रकरण में वादी पक्ष के अधिवक्ता संतोष पांडे द्वारा दायर रिवीजन याचिका पर अब स्पेशल एमपी एमएलए कोर्ट सुनवाई किहिस। इस याचिका में मांग कीन गे बा कि राहुल गांधी के कथित आवाज नमूना और अदालत में जमा ऑडियो सामग्री का वैज्ञानिक जांच से मिलान करावा जाए। अदालत अब 5 जून के एक सुनवाई के करेक्ट तारीख निश्चित किहे बा। एक सबसे बड़ी खबर है कि सुल्तानपुर में अवैध शराब के कारोबार आखिर काहे थमत नाहीं ना? जब आबकारी पुलिस एकदम धरपकड़ चालू किहे बा, जहां जगह जगह पकड़त बा सबका, तो ई कैसे ई व्यवसायवा इतना फलत फूलत बा? तो सुल्तानपुर जनपद में अवैध शराब के खिलाफ लगातार अभियान चलत बा, लेकिन कारोबारियन रुके के नाम नाहीं लेत हैं। हाल ई बा कि भाई 2 दिन पहले कूड़ेभार थाना क्षेत्र में मठिया गांव में आबकारी विभाग 35 लीटर कच्ची शराब बरामद किहिस, 80 किलो लाहन नष्ट किहिस है और दुई लोगन पर मुकदमा दर्ज किहिस है। ई कार्यवाही के बाद जनता में फिर सवाल उठत बा कि जब लगातार छापेमारी होइ रही है, तो अवैध शराब के निर्माण और बिक्री आखिर कैसे होइ जात बा? गांव देहात में बार बार बरामदगी ये संकेत देत बा कि कतौ न कतौ निगरानी व्यवस्था और सूचना तंत्र में सुधार के जरूरत है। अब एके बड़े बड़े विशेषज्ञ के मानत है कि अवैध शराब केवल कानून व्यवस्था के विषय ना, बल्कि जन स्वास्थ्य से जुड़ल गंभीर मामला बा, एक ओर से जुड़ा मामला बा ई। लोगन के मांग है कि प्रशासन केवल बरामदगी तक न सीमित रहे, बल्कि पूरा नेटवर्क खोज के जिम्मेदार तक पहुंचे, ताकि कारोबार अस्थायी रूप से रोका जा सके। तो ये आज रही भैया सुल्तानपुर जनपद के जौन प्रमुख खबर रही है। अब आपका बुलेटिन में लइके चलत ही भैया अवधी समाचार के जौन पूरे मंडल के अगल बगल जौन बा, अयोध्या मंडल के अगल बगल का भा बाटे, पूरा एकदम लइके चलत ही संक्षेप में पहले सुनावत ही भैया। प्रतापगढ़ में दहेज उत्पीड़न मामला में पति गिरफ्तार भवा, जेल भेज दीन गया है। दूसरा है, आंधी तूफान के बाद प्रतापगढ़ कई इलाकन में बिजली संकट अबहू तक बरकरार बनी बा। जौनपुर में पारिवारिक विवाद के बाद युवक गंभीर रूप से झुलस गया है, वाराणसी रेफर कीन के बा। अवैध बालू खनन में जौनपुर प्रशासन के बड़ी कार्रवाई भय बा। अमेठी में शॉर्ट सर्किट से कपड़ा शोरूम में आग लग गया है, जौन में लाखन रुपया के नुकसान होए का अंदेशा जाहिर भवा। अयोध्या में मानसून तैयारी तेज होई के बा। जन्मभूमि पथ पर वाटरप्रूफ टेंट लगे काम शुरू होई के बा, चूंकि समय से पहले अब की बार बारिश आवे के तैयारी बा भैया। तो अंबेडकर नगर में प्रधानाध्यापक निलंबित भा है, वित्तीय अनियमितता के आरोप है और वह सुल्तानपुर में ही कार्यरत रहे हैं। प्रतापगढ़ से खबर है भैया, दहेज उत्पीड़न में आरोपी पति गिरफ्तार भवा। तो एके थोड़ा सा विस्तार अब प्रतापगढ़ के खबर करत ही कि प्रतापगढ़ जनपद में दहेज उत्पीड़न से जुड़ा एक गंभीर मामला पुलिस को सफलता मिली है। अंतू थाना क्षेत्र में पुलिस विवाहिता के मौत प्रकरण में फरार चलत रहे पति जौन रहे हैं अजय कुमार वर्मा के गिरफ्तार कैले हैं और जेल भेज दे हैं। पुलिस का दावा है घटना के 24 घंटा के भीतर कार्रवाई कैलीन गे बा। दूसरी खबर आई जहाँ प्रतापगढ़ से बिजली संकट से ग्रामीण परेशान हैं। तो हाल में आए भीषण आंधी तूफान के चलत बिजली के तार खंभन के मरम्मत अबहीं तक जारी है। कुंडा, पट्टी और बाबागंज क्षेत्र के कई गांवन में 30 घंटा से अधिक बिजली आपूर्ति बाधित है। बिजली न होए से पेयजल संकट भी गहरात जात बा। अब भैया जौनपुर चला आवे। जौनपुर में युवक गंभीर रूप से झुलस गया है। सराय ख्वाजा थाना क्षेत्र के धनीपुर, एक धनीपुर जौन बाटे गांव है, ओमे युवक पारिवारिक विवाद के चलत गंभीर रूप से कुछ बातचीत बढ़ गए, बातचीत बढ़ गए, अपन कई रहे तो जानकारी यही है कि शराब जौन बाटे शराब पिए रहा युवक। अब हालत गंभीर होत देख ओका जिला अस्पताल रिफर के, वहूँ से रिफर होई गया, वाराणसी से ट्रामा सेंटर होई गया। पुलिस मामला में जांच करे में जुटी बा। वही खबर एक ठे और है भाई, अवैध बालू खनन में कार्रवाई। जिलाधिकारी निर्देश पर खनन विभाग गोमती नदी के कई घाटन पर छापेमारी किहे हैं। जांच के दौरान अवैध रूप से बालू परिवहन, मतलब लइके जात रहे तीन ट्रैक्टर ट्राली सीज कई दीन गया है। संबंधित लोगन के खिलाफ विधिक कार्रवाई शुरू कई दीन गया है। अब भैया हमें अमेठी की खबर बतावत ही, कपड़ा शोरूम में आग लाग है, कैसे का भा है। जैस कस्बा का मामला है, रेडीमेड कपड़ा शोरूम में अचानक आग लग गए है। शुरुआती जांच में शॉर्ट सर्किट का मामला अबहीं माना जात बा। जांच के और आगे जौन बढ़े पुलिस के पास, वही हिसाब से वो आगे करे। दमकल टीम जौन बा कई घंटा से मशक्कत की, तब जाके काबू कैसे आग पे काबू पाए। और लगभग अनुमान है कि लाखन रुपये के सामान नुकसान होए के संभावना बा, और तो आंकड़ा बाद में मिले। जनता दर्शन कार्यक्रम आयोजित भा है भैया। अमेठी के सांसद अपने कार्यालय में जनता दर्शन कार्यक्रम आयोजित के हैं। ग्रामीणन से मिले, बिजली, पानी और सड़क से जुड़ी समस्या सुनी गए और संबंधित जौन विभाग हैं उनका निस्तारण करे खातिर निर्देश दीन गया। अब अंबेडकर नगर में आई जाए भैया, अंबेडकर नगर चर्चित सुल्तानपुर से जुड़ी खबर है। टांडा ब्लॉक के एक प्राथमिक विद्यालय के प्रभारी प्रधानाध्यापक पर विभागीय कार्रवाई भय बा। जांच में मिड डे मील रिकॉर्ड और वित्तीय दस्तावेज के अनियमितता सामने आए के बाद निलंबित कर दीन के बा। और एक अंबेडकर के एक जगह का मामला और बा, सुल्तानपुर में एक ठी फर्जी मास्टर हैं, उनका कई दिन से जांच चल रही, भागत रहे, बीएसए उन पे कार्रवाई कर रहे हैं, उनके खिलाफ जांच चलती बा। अब भैया एक चीज और अच्छा है कि मौसम भवा सुहाना, बारिश और तेज हवा के बाद अंबेडकर नगर में तापमान का गिरावट दर्ज कीन गए बा। लोगन का भीषण गर्मी और लू से राहत मिली है। मौसम विभाग के अनुसार अगले कुछ दिन तक मौसम अपेक्षाकृत सामान्य रहे के संभावना व्यक्त कीन जात बा। अयोध्या के भैया आई जाए खबर, राम मंदिर श्रद्धालु खातिर विशेष तैयारी चालू कई रहे बा। चूंकि मानसून के मद्देनजर अयोध्या प्रशासन राम जन्मभूमि पथ पर आधुनिक वाटरप्रूफ जर्मन टेंट लगावे वाला काम तेजी से करत बा। अभी जर्मन टेंट लगे, जौने से वाटरप्रूफ कोनो दिक्कत न होए सब। उद्देश्य बा कि बरसात के दौरान जौन दर्शनार्थी वहाँ पहुँचे तो उनका कोनो असुविधा न होए। एक और मामला है, कि सरजू नदी के जल स्तर बढ़ा है। नेपाल क्षेत्र और आसपास में बारिश के असर से वहाँ कुल बारिश भया है। सरजू नदी के स्तर जौन बा, उ थोड़ा सा ज्यादा दिखाई पड़त बा, मामूली बढ़ोतरी दर्ज भय बा। प्रशासन और जल पुलिस श्रद्धालु सावधानी बरते का, गहरे पानी से दूर रहे का अपील के बा। भाई, केउ जा तो थोड़ा पानी से एकदम किनारे नहाए चला आवा, अंदर न जा। तो ई रही अयोध्या खबर से पूर्वांचल से जुड़ल जितनी बड़ी खबर रही, ओका सब हम लइके आइ गए। अब हम लखनऊ और देश के टॉप खबर आप सबके बीच में लइके आए ही। एक आप सुने कि लखनऊ और देश दुनिया की बड़ी बड़ी खबर का आवा है आज, जौन चर्चा के विषय बनी है। तो पहले हम संक्षेप में बताइ दी, फिर एके बाद विस्तार करबे। तो लखनऊ में रक्षा मंत्री राजनाथ सिंह नौसेना शौर्य वाटिका के लोकार्पण किहे। ईंधन बचावे खातिर न्यायिक अधिकारी साइकिल से कोर्ट पहुंचे हैं, लखनऊ खबर आए। सड़क हादसा में एक युवक के मौत भय है, ग्रामीणन के प्रदर्शन भा है। खराब मौसम के बीच लखनऊ एयरपोर्ट कई उड़ान खातिर राहत केंद्र बना बा। खराब मौसम के बीच मतलब कि लखनऊ एयरपोर्ट कई उड़ान खातिर राहत केंद्र बनावा बा, कोनो दिक्कत खड़ी होइ जाए तो। यूपी 112 अब मौसम चेतावनी भी जनता तक पहुंचाए, मतलब उनके लगे जौन छोटा सा ऊपरा मैकवा लाग रहा था, तो उसे बतावत चले हैं कि भैया चेतावनी बा। आईपीएल फाइनल में गुजरात टाइटंस पहुंची, आरबीआई से होई मुकाबला आज। देश भर में हिंदी पत्रकारिता दिवस मनावा जात बा। कई राज्यन में प्री मानसून बारिश और आंधी के अलर्ट जारी भवा। अब लखनऊ के आइ जाए भैया, विस्तार से हम बतावे चलती। राजधानी लखनऊ में रक्षा मंत्री राजनाथ सिंह आज नौसेना शौर्य वाटिका का लोकार्पण किहे। इकाना स्टेडियम के नजदीक बना ई परियोजना पर करीब 90 करोड़ रुपया, गलती बोल गया है, 19 करोड़ रुपया खर्च भा है। कार्यक्रम में मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ भी मौजूद रहे हैं। मुख्यमंत्री कहें कि शास्त्र और शस्त्र दोनों को संतुलन जरूरी बा। एकरी बाद भैया साइकिल से कोर्ट पहुंचे जज। बढ़त ईंधन संकट और बचत के संदेश खातिर लखनऊ के जिला और सत्र न्यायाधीश समेत कई न्यायिक अधिकारी आज साइकिल और ई रिक्शा से अदालत पहुंचे। हर शनिवार पर्यावरण संरक्षण और ईंधन बचत खातिर वैकल्पिक साधन के इस्तेमाल करिहें, ऐसा सूचना आवत बा। सड़क हादसा में भा है भैया, दुबग्गा हरदोई मार्ग पर एक तेज रफ्तार कार और बाइक के टक्कर होइ गई, जौन में एक युवक घायल भा है, एक बच्चा गंभीर भा है। घटना के बाद नाराज हुआ क्षेत्र में जौन ग्रामीण लोग अगल बगल रहे, जाम लगा के विरोध प्रदर्शन किहे हैं। एकरी बाद भैया एयरपोर्ट बनत बा संकट मोचन कैसे, तो यह बता, उत्तर भारत में खराब मौसम और धूल भरी आंधी के कारण कई विमानन का मार्ग बदले के पड़त बाटे। एक विमान लखनऊ एयरपोर्ट पर पांच विमानन के सुरक्षित लैंडिंग करावे गए। यह दौरान, मतलब एक विमान ना भैया, वो गलती से निकला है। यह दौरान जब मामलवा ये आंधी तूफान के आया है, तो एयरपोर्ट पर पांच विमानन के सुरक्षित इमरजेंसी लैंडिंग कराई गई। मौसम बिगड़ रहा है। एयरपोर्ट प्रशासन की तत्परता से सराहना होत गए बात के कि भैया पाँच पाँच छः छः ठी एयरपोर्ट उतर जाए हवाई जहाज, तो ये बहुत अच्छे से भा है। अब यूपी 12 मौसम के चेतावनी दे। प्रदेश सरकार अब खराब मौसम, आंधी और वज्रपात संबंधी 112 के माध्यम से सीधे लोगन, चूंकि हरदम गाड़ी अगल बगल घूमत रहत है, तो उ बतावत चले। देश के बड़ी खबर जौन है, वो गुजरात टाइटंस फाइनल में बाटे। आईपीएल 2026 के दूसरे क्वार्टर फाइनल में गुजरात टाइटंस शानदार जीत दर्ज करके फाइनल में पहुंच गए बा। कप्तान शुभम गिल के शतक के बदौलत टीम राजस्थान रॉयल्स के हराए दिहिस है। अब फाइनल में गुजरात का मुकाबला विराट कोहली की टीम से, आरसीबी से हुई। एक बात और बताइ दी भैया, म्यांमार के राष्ट्रपति भारत दौरा पावे वाला हैं। म्यांमार के राष्ट्रपति you मिन आंग 5 दिवसीय भारत यात्रा पर पहुंचे वाला हैं। ये राष्ट्रपति बने के बाद उनके पहला विदेशी दौरा बतावा जात बा। भारत और म्यांमार के बीच जौन व्यापार समझौता, सुरक्षा और क्षेत्रीय सहयोग पर महत्वपूर्ण चर्चा होए के संभावना बताई जात बा। एक बाद भैया, हिंदी पत्रकारिता दिवस मनावा गा है आज। आज देश भर में हिंदी पत्रकारिता दिवस मनावा गा। 30 मई 1826 का पंडित जुगल किशोर शुक्ल द्वारा प्रकाशित उदंत मार्तंड का स्मरण कीन जात है। उनके सबसे पहले पत्रिका रही है जो निकली है। कई शहर में वरिष्ठ पत्रकार का सम्मानित कीन गया आज यह मौका पर। प्री मानसून के असर, केरल में मानसून के जल्दी पहुंचे के बाद देश के कई राज्यन में प्री मानसून गतिविधि तेज हो गया है। मौसम विभाग तेज हवा, गरज चमक और बारिश का अलर्ट जारी किहे बा। लोगन का सुरक्षित स्थान पर, आम जनता का सुरक्षित स्थान पर रहे के सलाह दीन जात बा। अब भैया, ई तो रही जानकारी यह एका लइके। तो अब हम आपको बताई कि सुल्तानपुर का आपका पूरा अपडेट बताए, पूरा अयोध्या मंडल का बताए, जौनपुर प्रतापगढ़ के पूरी खबर बताए, लखनऊ के जौन टॉप खबर रही ओका बताए, देश के जौन टॉप चलत रही ओका बताए। तो ये आपके अवधी समाचार है भैया। यह टाइम पर हम अवधी समाचार में आपके सामने कपिल देव शुक्ल यह खबर के बतावत ही। तो बस इतने कहा भैया कि ये अवधी समाचार के ज्यादा से ज्यादा आप सब शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। हमरे जौन अवध बोली है, जौन अवधी जहाँ जहाँ बोलत जाता है, उनका तक पहुँचे, देश दुनिया तक हमारी आवाज पहुँचे। जहाँ हैं हमरे भाई बंधु परिवार लोग हैं, तो वहीं तक आवाज पहुँचे। यही कोशिश में ई समाचार भैया पूरा चलत बा, लगातार रोज अपने समय पे आई के हम ई समाचार, कबो 5 मिनट थोड़ा पहले हो जात, कबो 5 मिनट ज्यादा हो जात है। तो यही समाचार के लेके आई भैया, हम यही कहबे कि आप सब ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। और अब हमारी तैयारी है भैया, हमारा जौन चर्चित कार्यक्रम है, गूंजता है सुल्तानपुर का, जबरदस्त डिबेट शो होत है केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर। अब 8 बज के 42 मिनट के बाद 45 से हुआँ हम लाइव होइ जाबे, हुआँ करबे, 10 सेकंड के बाद हर प्लेटफॉर्म पर लाइव होत रहबे। तो भैया, आज हम चाहब आप सबसे विदा लेबे अपने यहाँ अवधी समाचार से। कल फिर अवधी समाचार में अच्छा अच्छा समाचार लेके आउब। अब चूंकि चलत ही गूंजता है सुल्तानपुर कार्यक्रम का तैयारी करे, चूंकि वहू बहुत ढेर लिखे पढ़े के रहत है, सब बैठे के पड़त है। तो इतने चाहब कि आप सब ज्यादा से ज्यादा इसमें प्यार दुलार दें हमरे अवधी समाचार के और हमरे केडी न्यूज डिजिटल के गूंजता है सुल्तानपुर के जौन मुद्दन पे होत है। आप सब जुड़े, खुद आवें, ओमे आपन बात लिखें। हम तो बार बार प्रयास करी थे। तो भैया, यह है, आज हम समापन चाहब अपने अवधी समाचार का। कल फिर आउब आपके सामने, तब तक के ताईं राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।